अरे, तो एका खाप कमाप कहा थे यार? अब ऐसी ज्यादा कौनो पगारी ना मिलत, और सब में 10,000, 12,000, अब एमा 30,000 डायरेक्ट हमका देते। 30,000? और भगवान सबको खुशी देंगे, पूरे खानदान को खुशी देंगे। अच्छा तो कहिस, तोरे परिवार वाले खुशी मिले, मतलब खुशी सबका मिले भाई। एक बात बताए प्रधान, प्रधान होला लुआ के। अबे, हमका काहे मारता रे? क्या करे रे? काहे मारता? ए भाई साहब, भाई साहब, 10-20 रुपये भीख दे दे, एक हफ्ता हो गया खाए। अरे यार, पैसा ना है यार भाई। अरे यार भैया, दे दे यार, वहाँ को गोड़े गिर गए। गोड़े लग रहे यार, पैसा ना है यार भाई। बहुत गरीब आदमी है भैया। यार, हम खुदे परेशान है यार, मेहरारू के सामान लावे जाए का है यार, खुदे पैसा ना है। परेशान आदमी है। भाई। अरे यार भैया यार, ठीक ठाक लागत है यार, जूता मोजा लाया यार भैया, 10-20 दे दे यार, 125 दे दे। ऐसे मांगा था, मिला ना अभी तो कहो, कतो? मिला है तो बे थोड़ा मिला है, लड़के बच्चा है ना तीन-चार ठे। कहो? हाँ यार भैया। तो कहाँ से, कहाँ तोहार घरा है? अरे यार, घरा जिन पूछा तब ठीक है। मतलब? अरे घरा का करबे जान के यार। मतलब? घर हमरे ना आया, हम सब डेरा डाल के रही थे बगिया में। अच्छा। हाँ, तो घर कब से ये काम करे लगे हो ई भीख मांगे वाला? बचपन से करत है, जान ले। बचपन से? हाँ। कोनो मजबूरी है का? अरे यार, अब मजबूरी पेट ये है, जान ले, अपना मजबूरी है। यार, तो हाथ गोड़ सब सलामत है यार, तब तो भीख मांगत है, कमा के खा सकत है ना। अरे यार भैया, हम तो कमाता ही हूँ, मेहनत पड़त भैया बहुत। एमा कौन मेहनत पड़त है? अरे यार, दिन पे पैदल चलता है, चप्पल ना आया, देखता गोड़ कट जाता है। हाँ, ये तो सही कहा था। अरे यार भैया, दे दे यार, इतना देर हमका जिन रोका, हमका और आगे दूसर दुआर देखे क्या है। देखी यार, पैसा ले, ये हबो ना लाता पैसे। अरे यार भैया, जिन करा यार, टाइम की बहुत वैल्यू है, जानता है ना। ये यार, 100 का नोट ही है यार, लेकिन यार, मेरा लाली लिपस्टिक लेके रहने यार। अरे यार भैया, दे दे, हम बिहान उहान फिर एमो तो का लौटा दे। 50 ले हैं। ना, ये खुल्ला ना है ना, सब बंद है यार, सब सवाई देता है। पक्का लौटा देना कल? हाँ, बिहान लौटा दे। 50 लौटा दे। भगवान तोका जान ला खुशी रखिए एकदम। ठीक है। भैया, केउ है? भीख दे दे, एक हफ्ता से कुछ खाए पिए ना आया ही। आई के हटे, आई के भाई। कसो भैया, हाँ, ले, ले जा, काहे भागा हम उन्हें? कसो, ये भेष में ही कैसे आ गया तू? कुछ ना बाबू। हाँ यार, तोहका तो पता लाग रही यार, देखुआरी होत ही, नौकरी पाए हा। यह नौकरियत करत ही। अरे यार, तई खा कमा करा यार। अच्छा, चलते हैं। अच्छा है, रुका, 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 रुका। ले, ले जा 10-20 भाई। रहा दे, तू रिश्तेदार है, रिश्तेदार से भीख ना पागल जन में। अरे रहा दे बाबू, रिश्तेदार से भीख ना ली। शांत रहा, बताइए। लेकिन जानता है बाबू, क्यों बताया जिन कि उनका देवरवा है, उनसे मतलब भीख मांगा। चला ठीक है, बताओ ना, मुला एक काम इहो कर्या। हाँ। ये सब छोड़ द्या करब। अरे यार बाबू, नौकरी आई करे, 30,000 महीना मिलत है। तई खात्या कमात्या ढंग से माने की तरह रहक चाही ना। मान ले हम तो कतो ना बतउबे। खात कमात तो वही। अरे तो एका खाप कमाप कहा थे ना यार। अब ऐसी ज्यादा कौनो पगारी ना मिलत, और सब में 10,000, 12,000, अब एमा 30,000 डायरेक्ट हमका देते। 30,000? और का, हमारे ऊपर मालिक है ना। अच्छा, तोहरो मालिक है? हाँ, वो कम से कम हमरे कहाँ रखे हैं 20 जने का। 20 जने का? और का। अरे भगवान, ले फिर जा। रहा दे। नहीं, ले, ले, बताइए, ले। रिश्तेदार से ना ले। देखा, अरे वो रिश्तेदार वाली बात ना ले, अब हम अपने खुशी देते, जा। लेकिन केउ जान ना पाओ। ठीक है, केउ जान ना पाए, जा। हाँ, हम जाते हैं, बेगाम मांगबो ना करब। ठीक है। जितना पियरा बाटे सब उखाड़ डारब हम। मूड़ो खराब करे, आए केउ न उचार पइहे, न लदाए पइहे बढ़िया। बाबू साहब। का बाटे? 100-50 हो भीख देते। भैया, हमरे पास एक्को नहीं है। यार भैया, भिखारी है भैया, दे दे यार। भैया, चाहे जौन भी हो यार, हमरे पास खुदे ना होत यार, कतहूँ सिंचाई होत, कतहूँ जोताई होत, कतहूँ का सौदा बेचे जाए, ओमन ना मिले का होगा थी, घर वाले अलग से परेशान करत हैं, हम दे ना पाओ भैया, हमरे पास है ना है। अरे यार भैया, तू तो यार नौकरी करत हो भैया यार, कमात होबे यार। भैया, हम ना कमाइत यार। अरे यार, अच्छा खासा पेमेंट होए तो है यार। भैया, हमका घर वाले कतहूँ जाइन ना देते हैं, बस ये सब करावत हैं, कहत हैं, "ये करा, ये खा", समझे? यार, खेतवा में तो बेचत होबे यार, जानत हो, गेहूं, पियरा, चावल, ये सब। हाँ, तो हमरे पास एक्को नहीं आवत, बस कहत हैं, "खात रहा, करत रहा, बस।" हाँ। हाँ। बेचते ना चोरा ओरा के? ना भैया, ये सब काम ना है, हम बहुत कूटा गा ही, बहुत काम करे ही इस तरह हम। और सब्जी खा तो भले हमसे ले ले, नोच ले। ये है। सब्जी खा भाई? बहुत मस्त सब्जी बना, ताकत आवत है। अरे यार भैया, ये चारा लइ जाता है गोरू के तू। ले क्या ना है, हमरे पास और कुछ ना आया है, यहाँ से चला जा। कुछ है ये ना तो लगे? नहीं। तब यार, तोसे बढ़िया समय भले दिखा। कितने कमा लेते तू? 30,000 रुपये महीना। कहो। और का? ऐसा करा, तू हमसे ज्यादा गरीब है ना? हाँ यार। ला, 100 रुपया तू हमरे तरफ से पकड़ा, जा खा पी ला बस ना। ठीक है भैया, धन्यवाद भैया। हाँ, जा, खुशी रहा तू। ठीक है। ये ठीक आदमी है। भगवान भला करे, ऐसा तो मनई भैया और पैदा करें। जय हो। धर्म के वहाँ मालिक साहेब, दुआरे भिखारी आया, कुछ भीख दे द्या मालिक। बाकी साहब, हाँ। 10, 20, 50 भीख दे द्या और भगवान सबको खुशी देंगे, पूरे खानदान को खुशी देंगे। कुछ ना मिले, भाग नहीं। काहे के मारा था, अभिन भीख ना दे गया तो? अरे चला जा, नहीं भाई डंडा उठा लेबा। कहा तई आशीर्वाद इतना तगड़ा देता है, पूरे खानदान को तोरे खुशी मिले, दे दे भैया 50 रुपया। जा, कहा कि ना, तोरो डंडा उंडा ना दिखाता, नहीं तो क्या होगा? समझा तो ये गाँव के मुखिया के बताओ, फिर तो हमका मारा। हाँ, ये जितना जल्दी हो सके उतना जल्दी निकल ले, बता देते। हाँ, हम बताए का आवत है। हमका मारे रे, हम जाते बता दे मुखिया। का हो? हाँ। तू यार, हमरे मौजा में रह के यार, इतना कैसे रोवत गावत है? अरे हम कहत ही यार, देखा तोरे खाए के राशन ना हो तो कोटा फ्री है, समझा कि ना? वो बात ना है ना। हाँ। जानता साहब, तोरे गाँव में भीख मांगत रहे। हाँ। हम उनका आशीर्वाद दिन, हमके तोहार पूरा परिवार खुशी रहा, हमका मरबो बहन भिखियो ना देन। अच्छा, तो हमार रोवे वाली कौन बात है? कहाँ जाता है? मारन जात रहे मुखिया खिया। ए यार, एकदम मूर्ख है यहाँ का, ये गाँव प्रधान हम ही नहीं। हम आपको ना चिन्ह रहे साहब। कौन मारिस? वो चश्मा लगाए रहा था, मोट के है। अच्छा, वो किनरवा एकदम घरा है, मड़ही है का? हाँ, हाँ, वो है। अच्छा, रुका तो उसी फोन लगाई, बताई ओका। बहुत मारन जान ला, पिठिया उठिया एकदम नरम हो गया। हेलो। हाँ प्रधान जी। का हो, कहाँ? अरे, ई घर रहे, भैंसी के पानी पियावत रहे। हाँ, भैंसी के पानी पियावत रहे, काम करा। का हो? तनी चलावा नहीं, सुखे के जौन आटा जौन बनाए आए कमरवा खेतवा में। अच्छा, पार्टी वार्टी है का प्रधान जी? अरे आवा, पार्टी है, आवा। चला ठीक है, कहते तू खंभा मंगाए ले हमार। आवा, हियाँ एक खंभा रखा है ऑलरेडी। चला ठीक है, आवत है। हाँ, आवा। आवा, चला तू हमरे साथे आवा। ठीक है प्रधान। कहते प्रधान जी, का है? जौन खंभो रखे है, दुई पैक हमहू पियाए दे, हाँ। अब यार, इहे चीज हमका ना पसंद आवत। पिए वाले से जान ला सबसे ज्यादा नफरत करित है हम। असल में प्रधान जी, अभी ना कहते हैं ना, जौन दर्दिया है ना, कम होइ गए। अरे तो ओका दर्दिया यार, जा मेहरारू से तनी मालिश करा ले, सही होइ गए। आहे लड़किया बच्चा है कि ना? अबे ना है तो। का हो? तो हाँ यार, बुढ़ाई अवस्था वाली है, अबे बियाह है ना करे यार तू। नहीं प्रधान जी, बुढ़ान ना है ना। है? वैसे लागत है, बस मुड़वा के बरवा झर गया है ना। हाँ भाई, हम कहीं ना, असल में ये गठरिया मुड़वा पर लादे लादे बरवा झर गया है। असल में गाँव में घूमबो कर, इतना गोड़वा पिरा लागत। हाँ भाई, साइकिल ले लिया। अरे भिखारी, अबे गए ना गाँव छोड़ के, साले चला जा, नहीं एको लात गिरे ना, तब भूमि बता देता है। ए, चुप, बैठ। दिमाग खराब करे। प्रधान जी। हाँ। अरे यार, कहत ही। का? पनिया गरमा के छोड़ के, मतलब, पैकवा लेके आया है, नहीं सर्दी हो जात है। कौन सर्दी, कौन खंभा बे? अरे यार प्रधान जी, फोन का मंगाए का रेडी रखे ही। आवा चला दिखाई, तू ही रुका रहा हो। यही का बा? खंभा। हाँ, तो खंभा त कह रहे यार, रखा है, अब धरती पे गड़ा है, तो का दिक्कत है? बिजली खंभा हो, चाहे दारू खंभा, खंभा त खंभा। यार प्रधान जी, यह नौटंकी ना नीक लागत हमका। हम सोचा भैंस के पानी पियावत रहे, चार चार बाल्टी हमार भैंस पानी पिए, तो एक बाल्टी में निपटाए के चला है। अरे, एक बाल्टी में निपटाए चला, पहले ई बतावा, एका मार्या काहे? प्रधान जी, इनका तो बात ना करे, नहीं फिर मारा बाबा इनका। प्रधान जी, भीखियो ना देन, तबो मारे न। कहो, काहे भीख ना द्या, तबो तू मार पिया? अच्छा प्रधान जी, ये बतावा। का हो? ये हमका कहा था कि जौन आते ना, तोहरे परिवार वाले खुशी मिले। हाँ, तो का दिक्कत है भाई यार? अच्छा तो कहिस, तोरे परिवार वाले खुशी मिले, मतलब खुशी सबका मिले भाई। एक बात बताए प्रधान, प्रधान होगा लुआठे। अबे, हमका काहे मारता रे? क्या करे रे? काहे मारता? अरे यार, खुशी हमरे मेहरारू के नाम बा। बताओ, हमारे मेहरारू पूरे परिवार वाले खोए? ना भाई, लेकिन यार, ये तो गलत है। हम आशीर्वाद देत रहे, हमका थोड़ी पता अब बा। भाई जी ने बोल। जात हा कि ना? ए, ना, ना मार बे, मौजा मा आया, हमरे मौजा मा आया, हम मोछ हमार रहाई दे बची अबे। हाँ, अब प्रधान जी, तू ही बतावा, सब कहते हैं गरीब मनई के हुआ ज्यादा लागत, पता लगा हमार मेहरारू सबके होई तो का करब, हम कटहर निकोला। तो अच्छा, अब दे दे भैया, भगवान भला करिए, अब नामे न लेब, कतौ ना लेब। कतौ नाम न लेबे तो हम कहत ही का जरूरत यही सब कहै तो का। है, ये आशीर्वाद दीजिए ना। अरे वैसन कहा आशीर्वाद आए, भगवान तोका सदा खुश रखें। खुशी काहे कह दिया भाई, खुश कह सकत रहे ना। हाँ, हाँ। अच्छा, मानतरवा फर्क है का प्रधान जी? ए, तो मानतरे फर्क है। ये हमार फर्क होई गवा। पढ़े लिखे ना है ना प्रधान जी ना। पढ़े लिखे ना है। प्रधान जी, अपने आँखी के सामने मेहरारू बेइज्जती हो, केउ सह पाए? ना, बिल्कुल ना सह पाए यार। प्रधान जी। हाँ। दे दे कुछ आपो, चली फिर दूसर दुआर देखी। एक काम करा। हाँ प्रधान जी। पैसो दे देता है तो का, चला जा कोटा पा, हमार नाम बताए दा और एक बोरी राशन उठा ले। वो असल में ना, कोटवा में जौन रसनवा एक बोरी तोका देख कहत ही, हाँ, हाँ। वो हमरे दो ठी यहाँ जौन आटे पड़ोसी भौजाई, तो वो ज्यादा राशन ओसन ना उठौती, तो उनके हिस्सा बचा रहत। ठीक है प्रधान जी, चलते ही। प्रधान। हाँ। आपो को आशीर्वाद है, आपो को घरे सब खुशी मिले। फिर वह यार। प्रधान इनका समारा था कि ना, नहीं, अब ईंटा बहाग मारा, बेलमुंडा फूट जाए इनका। ये भाग, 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 अच्छा, भाग। आपके घरे सब खुशी रहे। हाँ, फिर? संतुष्ट रहे, मतलब खुश रहे, संतुष्ट रहे। हाँ, ई बात सही है। निकला तू, निकला। काव कहा जात रहे? का तो प्रधान जी, 100 इनका दे सकत है, तो एक खंभा मंगा सकत है। अबे यार, वह समैया ये अभी कहत रहे ना, हाँ। कि सार भिखरियो जौन आटे कहत रहन, हमहू पियाई दे। अरे बतावा, इनका सरऊ पेट जियावे के चाही, दारू पिए चला। रखे था ये, आओ, चला पीछे आवा।